मैंने तुम्हें चाहा, तूने चाहा किसी और को। मैंने तुम्हें चाहा, तूने चाहा किसी और को। राम करे तो जिसको चाहे, वो चाहे किसी और को। मैंने तुम्हें चाहा, तूने चाहा किसी और को। आय हो दादा, हमार बड़की जिज्जी, ए भतार काटी भगवती काटे के जाती, हमार बड़की जिज्जी केतना परेशान भए हैं बेचारा। मने बतावा ले, हमार बड़की जिज्जी कैसे रही ही, कैसे होई गए हैं। हमार बड़की जिज्जी, तू इतना परेशान नहीं हुआ, हम सब हई ना तोरे साथे, हैं, हम सब हई ना। का दहिजरा का पूत का इतना नीक सुख हमार बड़की जिज्जी, हम तो सोचे नहीं रहे कि कब्बो ऐसे बड़कऊ कइ दीहैं, लेकिन इतना कलूटा, इतना कलजुगिया हुइहैं, हम नाई जानत रहे हैं, हम नाई जानत रहे हैं बड़की जिज्जी कि तहार किस्मतिया इतना खराब पन्ना में लिखा गया है। अरे हमार बहिनी, हम कैसे जी, कैसे जी? हमार बहिनी, जिए का इच्छा छूट गए है हमार। ई सब अखिया से देखे के बदिया बहिनी, जिए के इच्छा छूट गए बा। बतावा बहिनी, यही घरहिन में ऐसे गुल खवाइस हमका दहिजरा के पुतवा। अरे हमार ललका बहिनी, का बताई, वो टाइमिया सोच ली थी तो ये जान ले जियरा ऐसे निकरे लागत हमार। बतावा बहिनी, हमरे अंदर का कमी है, का कमी है बहिनी, तू बतावा। बस ये शरीर एक थोड़ी भारू है, हम केहू से कम करी थी कि केहू से कम नीक सुख है कि केहू से कम पढ़ी लिखी है बहिनी, का कमी है हमरे अंदर? हमार बड़की जिज्जी, तोहरे अंदर कउनो भी कमी नहीं है, कउनो भी कमी ना है। हम ना, पूरा समाज बताए सकत, पूरा गांव, देश, टोला, मोहल्ला बताए सकत, दूर दूर के बताए सकत हैं जिज्जी, तोहरे अंदर नाय कमी है कउनो चीजिया के। लेकिन का करबू जिज्जी, ओकर दहिजरा के अखिया फूट बा, बिलाए गे बा, बहि गे बा एकदम से, मूत पी लिहे बा दहिजरा, दूसरे के बस में होए के बाद का करबू जिज्जी? यदि गाड़े जुल्फा हउ भतार काटो का, अपने मनसेधू क नाई पेट अघानी नाई भरत है, उनके पेट दूसरे के मनसेधू जैसे फांसत है, वैसे भगवान चाहिए, वह नरकन में घुलिए कि यही, यही देख लियो बड़की जिज्जी, जस तोरे साथे करती है ना, बस देखो उनके कवन दुर्गति हुए। अरे हमार बहिनी, अरे हमार बहिनी, ना खाए के इच्छा होत बा, ना पिए के इच्छा होत है। हम दू दू बच्चा लइके आपन कैसे, कैसे काटब? है, इहे हमार बड़की जिज्जी, इहे सोचे के है, इहे सोचे के है हमार बड़की जिज्जी। अब उनका मरा समझ लियो, मरा। हाँ, अब इहे समझ लियो ना तू, रेलिए में मर चुका है, मर हैया काटो, भट्ठा धरू करे ठऊ, भुताऊ, मर चुका है जिज्जी। तोहरे दो ठी औलाद भगवान दिए हैं, वन्हीं के देख के जिए का है, वन्हीं के मुँह देख के जियो जिज्जी। हाँ, यार रात होइ गवा है जिज्जी, चला चल के लेटा, जानते हो शीत पड़त है यह तरीका के जिज्जी, परेशान होइ जाबू, न साल न स्वेटर कुछ। हाँ जिज्जी, चला चल के लेटो हमार जिज्जी। अब एक और खा लियो हमार जिज्जी, काल्हे से कुछ खाए पिए नाय है तू। चलो हमार जिज्जी, ये जुराए जाबू, परेशान करबू अपने शरीरिया का त केहू हुए ना, उ तो भगवती काटा वैसे दहिजरा क पुतवा नाय हुआ है। दूसरे के चक्कर में पड़ गया है, फांस में फंस गया है हमार जिज्जी। केहू हुए ना, अपन शरीरिया दुखित करबू तो। शरीरिया सुखी रहे तो 72 जने पूछिए। नाही ललका बहिनी, जा तू जा, वल्ला बहिनी, परेशान ना हो, हमका यहीं बैठी रहे देव अकेले बहिनी, हम कुछ टेम अकेले बितावे चाहत हई। हमार अकेले घर नाय घुसे के मन कहत है बहिनी। बतावा, हम उनका ना खाए के दुख ना अपना सारे के एक दुई धोती कपड़ा में पूरा पूरा साल बिताए दी थी, लेकिन उनके ताइन कहूँ भी देखित, कहूँ कुछ, कहूँ कुछ, हमेशा हमेशा हमार बहिनी जुगाड़ करा करी थी। जानू परदेस कमात रहे, लेकिन हम नाय जानत रहे, हमरे हाथे में 1 रुपया फूटी कौड़िया नाय आवत बा, रुपया कहाँ जाता है। आज अपने अखिया से देखे हमार बहिनी, अब हमरे बर्दाश्त नाय होता है, सगमा लाग है हमका। तो कही हमार बहिनी धरत उठावत हुइहें, हमका नाय दियत लियत हैं, दुइ ठो के दहरा हैं। उनके जिंदगी के ताइन सोचत हुइहें, पढ़ाई लिखाई आगे कैसे का होए बहिनी, लेकिन नाय जानत रहे हम ललका बहिनी, हमरे पीठ पीछे ई दहिजरा के पुतवा काव करत है। अरे हमार बहिनी, हमका एकदम बर्बाद कइ दीस बहिनी, एकदम हमका उजाड़ दीस हो। एसे अच्छा नदी गाड़ा छिंदी धरती में का भगवती माई ले जाए, मर मराए गए हुआ तो ना हमका खलत हमार बहिनी। का करबू, का करबू हो जिज्जी, परेशान ना हो जिज्जी, हम तुमसे कहत हई आपन शरीरिया ना जरावा हमार जिज्जी, ओका भगवती माई धई ले जाए। का कही जिज्जी अब ओका हम, हमरे तो समझ में ना आवत जिज्जी, या तो धई के कचरे होत तो वही लगते हमहू आपन हाथ साफे कइले होइत कचर के, लेकिन का करी जिज्जी, वहाँ से तो भाग निकर आउ दहिजरा क पुतवा, का करी। आय हो दादा, का करी हम, हमरे कपूत के जाती हमार सुंदर मुंदर बड़की पतोह बेचारी केतना परेशान बाटे। हे भगवान, ई दिन देखे से पहिले हमका काहे नहीं उठाए लेके गया भगवान। अरे मोरी मैया, हम तो सोचे कि नीक सोक पतोह लइ आया, लेकिन ई जुल्फाई भतार काटी हमार त जिंदगी बर्बाद करबै करिस, नाक पूछ कटैबै करिस। तमन हमरे बड़की पतोह के जिंदगी त सत्यानाश कइ दिहिस ई भतार काटी। का करी दादा, दो दो गदहरा लइके हमार पतोह, कैसे ओकरे ऊपर का बीतत है दादा। हम का ओका समझाई, कवन मुँह देखाई भगवान, कौनो रहिया देखावा हमका दादा। इतना परेशानी अपने पतोह के ना देख पावत हई हम। इतना करतबी हमार पतोह, इतना सबके ध्यान रखे वाली, पूरा घर संवाचे वाली, संभारे वाली दादा। कुछ होइ जाई हमरे पतोह के त हम कहाँ मुँह देखाउब भगवान। कदाइन बड़की जिज्जी आए ना रहे दहिजरा पूत तोहरे लगे कि हाँ हमसे गलती होइ गया का कैसे? हमार बहिनी, अरे हमार ललका बहिनी, हम तुसे का कही, का कही बहिनी। एक्को दाइन दहिजरा के पुतवा मुँह नाई देखाई। जब से आए बाई कमाए, तब से वही भतार काटी के लगा हरदम बैठा रहत बहिनी। अब तक तो चोरी चुप्पे रहा बहिनी, जब से देख लिया तब से परसैदे परसैदे वही चुल्हिया में घुसरा रहत हमार बहिनी। का करी, कैसे बिताई अपन जिंदगिया बहिनी, कैसे काटी? हुआँ तो हम केहू से कहा बहिनी तो हमार बेइज्जती होए। अरे हमार बहिनी, हम का करी, नैहरे में अगर कहब तो भाई भौजाई जियरा कटक जइहें कुल घरन के। का करी बहिनी, पेटवा जरत आए पिठियो, का करी हम ललका, कुछ रहिया नाई सूझत आए हमरे। आहि रे हमार बचवा, अरे हमार बचवा, तोहार तकलीफिया हम समझत हई हमार बच्चा, का करी हो। आज से 25-30 साल पहिले याद आवत है बतिया, ऐसे ही एकर बप्पा करे रहिन हमरे सथवा, तवन तीनों के लइके तो हम तो खिए लइ गयो। आज वही विपतिया तोहरे ऊपर पड़ गया है, का करी? अरे राम हो, ऐसे जाई भगवती काटे के का समझाई बुझाई, कह दी चल के माफी मांग, चल के माफी मांग। एका दहिजरा क पुतवा का कही, एका मार डारी महुरवा दई के मन कहत है। चली देखी त का करता है दहिजरा क पुतवा, वही भतार काटी, वही जुल्फावा के लगा हुए एका। एका जुल्फावा के तो हम दम्मा लेब छड़ाई के। दहिजरा क पुतऊ नहीं के गोड़े गिर के माफी मांग ले हमरे पतुआ से, नहीं तोहार हम एको करम छोड़ब ना, एको करम छोड़ब ना, वही से हमारे घर संभराए है। जब से तोहार बप्पा मरिन तब से, जब से आए बा घर में तब से पूरा घर संभारे बाय। हाँ, ठीक है, ठीक है माई, माफी मांग ली थी हम चल के, ठीक है, लेकिन ज्यादा बोला ना, ज्यादा बोला ना। रही बात ओका छोड़े का छोटकी का, तो ओका हम छोड़ब ना, ठीक है? चाहे ओका लेके हमका अलगे रहे के पड़े और चाहे शहर जाए के पड़े, लेकिन हम ओका छोड़ब ना। भगवती काटो, तोहका का लुआ दिया तो बाबू जवन हमार बड़की पतोहिया ना दई पावत है। सब हम नाय जनते हो, हमें नाय रहे का इनके साथे तो नाय रहे का है, बाकी हम तोहरे नजर में इतने उबा तो हम माफी मांग ली थी। अरे हमार मलकिन, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई मलकिन, बहुत बड़ी गलती होइ गई मलकिन, हमका माफ कर दियो, हमका माफ कर दियो हमार मलकिन। अरे, अरे, ई का करत हा? ई का करत हा? तू हमरे गोड़े में गिर के हमार नरक में काहे पहुँचावत हा? तू हमरे गोड़े ना गिरा। ए हमार बड़की जिज्जी, एकदम से तू गोबरे रह जाबे, गोबरे। गोड़े गिरत है तो कौनो गलती करे हैं, गोड़े गिर के माफी मांगत है, कौनो चोरी, जौन गोड़े ना गिरे। गोड़े गिर के नाक रगड़े तोहरे तब्बो नहीं ये गलती के माफी होइ सकत है। नाई हमार मलकिन, अगर हम तोहरे गोड़े गिरत हई ना, तब्बो हम इतनी बड़ी गलती करे हई कि वो माफ करे योग्य ना है, लेकिन तोहार दिल हमें पता है बहुत बड़ा है, तू हमका माफ कर देबू और फिर से अपनाए लेबू। हम बहुत बड़ी गलती कर दी है, हम लालच में आए गए, हमें झांसा दे गवा, एकरे मारा हम इस कदम उठाए लिए, लेकिन हमका माफ कर दिया। आज से तू जवन कहबू तवन करब हम, जहाँ तू कहबू वहीं खड़े रहब मलकिन, हमका माफ कर दिया। दुनिया कहत है, अगर सुबेरे के भूला संझक घर चला आवे तो ओका भूला नाय कही जात है। तो तू तो बहुत महान हऊ, हमका माफ कर दियो हमार रनिया। हे हमार करेजा, तू ही हमार सब कुछ हऊ, तू ही हमार धन धर्म सब कुछ हऊ, तू हमका माफ कर दियो। हाँ, अरे, अरे, ऐसा ना करो, हमरे गोड़े में से हटो, हटो, हमार पैर ना छुआ तू, ना छुआ, हमका नरक में ना पहुँचा, हम तुका माफ कर दियो, कौनो बात ना है। आदमी के स्वभाव ऐसे होत है, हम सब कुछ भुलाए गए, हम माफ कर दियो तुका, अब दोबारा ऐसा ना करा। नहीं, नहीं, हम यस तू का ना मानब कि माफ कर दियो, हमका तू प्यार से I love you कहा, तब हम मानब कि तू हमें माफ करे हऊ। जी, ई का कहत है? ई I love you, I love you का होत है? ई सब हमका ना आवत है। और ई सब बात अम्मा ही खड़ी हैं, छोटकी खड़ी है, एकरे सामने अच्छा थोड़ी नहीं लागत है। सब भौकाल है, सब का सब भौकाल है। एका हम पखंडहवा का जानी थी, सिर्फ पखंडावत है। ई और कोनो बहुत बड़ा चाल चले वाला बा, एकर तो हम जानी थे अच्छे से। आज 14 साल से एकर कलाकारी हम देखत है, इतना जल्दी कहाँ पसीजे वाले में के बाई। खैर छोड़ो, जब इतना गिड़गिड़ाते बा तो कौन पता मन बदलिन के होए। अरे कोनो बात नहीं है जिज्जी, I love you कहे में का दिक्कत है, कह दियो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, I love you, I love you. अरे तू ही तो ह धान हाउ, तू ही हमर जान हाउ, तू ही हमर सब हउ सपना, तू ही अरमान हाउ, तू ही हमर ज्ञान हाउ, तू ही तो हाउ हमर अपना। तुहके जो हम छोड़ के जइबे, सच में मर जाइब हम, हम, हम। ए हमार जाड़ के रजाई, आवा करेजा से लगाई। अरे बहिनी लोग, आज हमार पतोह के प्यार मोहब्बत फिर से लौटि आवा। आज हम बहुत खुश हई, बहुत खुश हई बहिनी, बहुत खुश होइ गए, हमार पतोह खुश होइ गए, हम खुश होइ गए। अच्छा ये हमार करेजा, हम थोड़ी काम से बाहरे जात हई, आ चला तू रजाई में सुता, अबे हम आवत हई, थोड़ा एंजॉय करे खातिर तोहरे ताईं कुछ ले आई। अच्छा ठीक है, ठीक है। हाँ, हम खाना पीना खाए लिए ही, खाना खाए के ना भुलाऊ, ठीक है? खाली पेट हमरे लगे ओलरबू तो तोहरे नींद से ज्यादा पेट गुड़गुड़ गुड़गुड़ करी। हाँ। ठीक है, ठीक है जी, ठीक है। हम बहुत खुश होइ गए। तू फिर से हमरे लगे लौट आया, हमार दिन लौट आवा। ठीक है करेजा, हम थोड़ी काम से बाहरे जात ही, बाहरे। ललकी, ते काहे हवा यस मुँह बाए है? बहुत खुश है हमार बहिनी। तोहार बड़का हमरे लगे वापस आ गइन बहिनी, हम बहुत खुश है, बहुत खुश है ललका बहिनी, बहुत खुश है। हाँ, हाँ, जीजी, तू बहुत खुश है, हम देखत है हमार जीजी, लेकिन ज्यादा खुश नहीं हो, चल के खाना खा लियो और फिर लेटो, ठंडी बहुत ज्यादा होता है। अम्मा बड़की पतोह, तू खुश है, अम्मा बहुत खुश है, लेकिन रात ज्यादा होइ जाता है और चल के खाए पी लियो, धोए के और खाए ना हो काल से, हाँ, फिर चल के सुतो, हाँ, इतनी टाइम ज्यादा खुशी ठीक नहीं होत है। हाँ, ठीक है अम्मा, ठीक है, हम बहुत खुश है अम्मा, बहुत खुश है। बेटवा हमार परानी फिर से हमरे लगे लौट आइन, फिर से हमरे लगे लौट आइन अम्मा, बहुत खुश है। बच्चा, चला, चला, चल के खा लिया दो कवर। आजा, आजा, पिया, अब तो आजा, देख तो कैसी हालत हुई है। आजा, आजा, पिया, अब तो आजा, देख तो कैसी हालत हुई है। क्या बताऊं तुझे कितना प्यार किया, हर घड़ी बस तेरा इंतजार किया। चाहे सोई रही, चाहे जागी रही, तेरे ख्वाबों ख्यालों में खोई रही। मेरे राजा, आके बेचैन प्यासे बुझा जा। आजा, आजा, पिया, अब तो आजा, तुमसे मिलने की चाहत हुई है। जान, ओ मेरी बाबू, ओ मेरी सोना, ओ मेरी डार्लिंग, तुमसे बिछड़ कर एक पल रहा नहीं जाता है, तुमसे बिछड़ कर एक पल चैन नहीं आता है। तुमसे मिलना, बातें करना बड़ा अच्छा लगता है। तुमसे मिलना, बातें करना बड़ा अच्छा लगता है। रहि गया हो, हमार करेजा इतना देर काहे लगा दिया है? तोहारी इंतजार करत है हियाँ बैठ के हम कि अब आवे हमार राजा जी, अब आवे, अब आवे, लेकिन अबहिन तक देखाए नाहीं पड़े, अबहिन देखाना तो जाए हमरे जीव मा जीव आए। हमार रनिया, हमार करेजा, हमार गुलब्बा, हमका देख के अबहिन हमरो जीव मा जीव आइ गए। अबहिन के जैसे लाग हमार परनवा वापस ही आइ गवा। देर कैसे लगा दिया है आवे मा? कब से इंतजार करत हई हम। करी हो हमार करेजा, अम्मा जवानी है अम्मा, अम्मा मनई हमार दिमाग सगरो खराब कइ दिहीं। वही कौन नौटंकी पेले लागी? नहीं, उनका अपन बुढ़ौती ढंग से जिए का है कि नहीं जिए का है? उनसे कह दियो, अगर बुढ़ौती अपन सुकल कुशल कुशल जिए का है तो चुपचाप मार के बैठी रहे, ठीक है? हमार बाबू सोना, गुस्सा नहीं करो, गुस्सा करत ही तो तुम्हरे ऊपर गुस्सा अच्छा नहीं लागत है। हाँ, अतना नीक सुख मुस्कुरात हो तो एकदम चांद के टुकड़ा जैसन चमकत हो। आहा हा, कितना सुंदर लागत हो। ऐ गुस्सा, गुस्सा थूक दियो, थूक दियो गुस्सा, थूक दियो हमार रनिया। अच्छा ठीक है, हम गुस्सा थूक देती, लेकिन सुनो, अब कितना जल्दी हमका अपन सबके सामने अपन ये चुप्पे चुप्पे मिले जुले वाला ना हमका बहुत अच्छा नहीं लागत है, ठीक है? हमका कितना जल्दी अपने सामने, सबके सामने हमें अपन बना लियो। अब मोटको भैंसे गदहियो को उनका तलाक दे दियो, हम तुम्हरे गेद के धारक सबके बियाह गवन कर देबे, ठीक है? लेकिन हमका तुम अपन सबके सामने बना दियो। हमार करेजा, हमार गुलब्बू, हमार जानेमन, अबहिन इतना जल्दी नहीं कह सकी थी। ऐसे दो दो ठे गेदहरा हैं हमरे, ऐसे नहीं कह सकी थी ना। अब हाँ, फिर कानूनन अपराध होइ जाई। का सब छोड़ो, आज तो बड़ी हैंडसम, बड़ी सेक्सी लागत है एकदम। यह मन कहत है ना, तोहका हम ऐसे कुछ पुछ, कुछ पुछ कह दी। हाँ। ए हमार करेजा, कब से तो तैयार होके तोहार इंतजार करत ही बैठ के। अच्छी लागत है ना? मन करता है तेरे होठों का मिठास का जाम पी लूं, मन करता है तेरे होठों के मिठास का जाम पी लूं और मदहोश होकर तेरी बाहों में ही सो जाऊं। ए हमार करेजा, इहे सब तोहार बतिया ना हमका रहे नाय देत है, रहे नाय देत तोहरे बिना। लेकिन का करी, का करी, तोहरे तरफ से मुश्किल है, हमरे तरफ से तो हाँ हाँ है। बड़ा बड़कवा तू घर के ठहरा, जेठ ठहरे हमार, नाहीं तो फिर बताई तोहका हम। अब बूढ़ा ला देखा अपने आँखी से, देखा बूढ़ा, बहुत गाँठत रहू सती सावित्रा बा तोहार बेटवा, पचबरता है। देखा अपने बेटवा का, अपने कपूत का देख लिया, अबहिन के का पाठ पढ़ाए का आवत है। मने बतावा, अगर बड़की जीजी देख लइहैं तो वह जी पइहैं, वह तो जीते जी मर जइहैं। चलो, चलो, बहुत देर से हियाँ बैठा है, अब चलो घरे मा, चलो कुछ करा जाए। हाँ, चलो आवा चली। अहो हमार करेजा, आवा चली, नहीं तो ऐसे बाते बात में रात बीत जाई। तोरे साथे बातें करत करत रात बीत जात, पता नहीं चलत है। आओ चला। हाँ हमार राजा जी, चलो। अब का करबू बूढ़ा, अब बताओ का करबू? इकर आदतिया कैसे छोड़ैबी? हो ललका दुलहिन, हमरे लगे एक ठो उपाय है, जौने से लाठी न टूटी और सांपो मर जाए। का बूढ़ा बताओ, हम अपने बड़की जिज्जी की जिंदगी संवाचे खातिर कौनो भी कदम उठावे खातिर तैयार है। पहला नंबर तो बड़की पतोह का कुल गदहरन का बलाइ लियो, बलाइ लियो, पढ़े गए हैं, कॉलेज गए हैं भले से, लेकिन उन्हन का घरे बलाइ लियो। और दूसरा नंबर इनका भतार काटा पठाओ इनका नैहरे। और तीसरा नंबर इनका ओढ़रे से पठाओ सऊदिया। अब इनहू जाए सऊदिया, जहाँ हमार छोटका बेटवा गए है वहीं इनहू जाए मझिलके बेटवा के साथे, वहीं कमाए खाए। हम आज फोन पर मझिलके बेटवा से बात कर लेबे, ठीक है? लेकिन बूढ़ा, का ई काम करे वह जाबो करिहैं? वह तो यहीं रहे ताईं आइ गए हैं, कैसे चला जइहैं वह, हाँ, सऊदिया? सब जइहैं, बड़की पतोह से हम बात करत हई, वह सब जइहैं, कैसे कैसे जाए का है वो सब व्यवस्था हम करी थी। बात कइ के इनके कुछ फोटो फोटो हींच हाँच के चुप्पे चोरिया बहिन, इनका नहीं पता चले, वो हम अपने मझिलके बेटवा के लगे भेज दी। अकरी बाद हम अपने बेटवा से कह दी इनका दे दिया तलाक, इनका माई दूसर घर करे चाहे तीसर घर करे, फिर इनका छड़ाई थी हम। वे 2-4-6 साल खातिर चला जइहैं सऊदिया कमाए ना, तो यहाँ खुदे आपन दूसर घर हेर लइहैं। अतनी छछूंदर मेहरारू हैं कि टिकिन नहीं पइहैं भतारे बिना। तो बहिनी, हियाँ तक वीडियो देखे खातिर आप सभी का दिल से धन्यवाद। और वीडियो का लाइक, शेयर, कमेंट जरूर करत जइहें, कैसे लाग वीडियो। और पार्ट 3 जरूर देखत जइहें, जल्दी पार्ट 3 लेके आप सभी के बीच में आई। तो बहिनी, अब प्लान बनाई थी हमरे सन, देखा प्लान काम करत कि ना, ये पार्ट 3 में देखावा जाए। तो तब तक खातिर बहिनी, राम राम आप सभी से, राधे राधे, हरे कृष्णा। हेलो, हेलो, हाँ जेठ जी, बोला। अरे का बोली हो हमार छोटका डार्लिंग, का बोली? अरे जेठ जी, या तो छोटके कहिले या तो डार्लिंगे कहिले। अरे तो अब जब तू हमका जेठ जी बलावत हियाऊ, तब हम का कह के बलाई, हैं? अब जब हमरे तोहरे बीचे में दूसर संबंध बन गवा है, तो न तू हमका जेठ जी कह के बलाओ, न हम तुहका छोटका कह के बलाई। अपने सबन बाबू सोना, डार्लिंग, हीरा मोती कह के बलावा जाए। उहे तो हमहू चाहे थे जेठ, अरे ना, ना, नहीं, नहीं, सोना डार्लिंग बाबू, उहे तो हमहू चाहे थे हमार करेजा। हाँ, अपने सबन बाबू सोना कह के बलावा जाए एक दूसरे का। दूसरे में प्यार मोहब्बत हो गया है, दूसरा संबंध हो गया है, तो का जेठ जी और छोटका बलावे के है, हैं? हम एक दूसरे के जान है तो जाने बाबू सोने कह के बलाऊ ना एक दूसरे का। हमका एक ही बात बताओ हमार बाबू सोना डार्लिंग, एक ही बात बताओ, मने गाँव में आवे के नहीं तोहार मन करत है, हैं? तोहार मन नहीं करत है गाँव में, कहिया आवत है बताओ? गर्मी बीत गवा, अब ठंडी के दिन आए गवा है, हैं? मौसम इतना बढ़िया हो गवा है, और अब ना आइबा तो कब आइबा? का बताई हो हमार करेजा, अपने जियरा क हलिया, का बताई तुहसे? हैं, हमका इतना तकलीफ है यहाँ ना, हम तुहसे का बताई। हम खुदे इतना ज्यादा तकलीफ में हई ना कि हम तुहसे का बताई। हमार जियरा इतना, इतना करुआवत है, इतना हमार मन करत है, ये जान ले, इतना पागल होइ गए हई हम ना कि जितना चाही ना, इहे मन करत है ना कि तोहार ऐसे हथवा पकड़ के ऐसे चूम ली, हैं, तुका ऐसे जी भर के देखा करी, का करी। लेकिन ये जवन सरवा हमार मलिकवा बा ना, ये छुट्टिए नाहीं देत है सार। हैं, एका काव गरियाई हम, काव न गरियाई, सारे के ही गरियइबो करब तबो बेकारे है, यही से तो रोजी रोटी चलता है, हैं। देखा डार्लिंग, जब तू इतना ही कहत हऊ तो एक आध दिन और मलिकवा से कही थी, देखा काव कहत है सार। हमार सनम जेठऊ, तो एक काम करो ना, एक काम करो, तू वहाँ के काम धंधा छोड़ दियो, वहाँ के काम धंधा छोड़ दियो, और तू चुपचाप मार के चला आओ गाँव। और यही गाँव में काव कहती ना, अपन धैले दुकान डरिया, अपन यही तू हमका देखो, हम तोका देखो, हम दो जने के संबंधो बना रहे, और दुख दर्द एक दूसरे के बांट लिया जाए, ठीक है? वहाँ से नौकरी चाकरी छोड़ के आओ, आओ यही गाँव में रहो तो। ना दूरी दूरी बर्दाश्त नहीं होत है। देखा जेठ जी, मैं जवन कहे का, तवन हम साफ साफ कहत हई। तोहार भाई बाटे, उ हमरे लायक बाय ना, हमरे लायक बाय ना, हम बतावत हई तुसे। उनमा उ चीज रहि ना गए, का जनी का खात है, का जनी का पियत है। दूसरा नंबर, जिंदगी उनके बीतत है वही परदेसन मा, ठीक है? और ठंडी के मौसम आवत है, तू वहाँ नजदीक है, और हमरे तोहरे मा संबंधो बढ़िया है, तो एका जान लियो हमार ठंडी बीते नहीं बिना मर्द के। बताइ दी थी, हमका ठंडी मा मर्द के जरूरत है। हाँ, नहीं तो सोचत हो कि का कहथिन, हमहू यहीं रह जाई, एक ठी भाई बा तो लंगड़ुए बंगड़ुए बा, तोहरे मुँह देख के हम हियाँ हई। तुहू न कामे अइबा, तो फिर हम आपन दूसर रास्ता अपनाई, बताइ दी थी हम। नाही हो हमार जाने मन, हमार करेजा, अइसन कउनो बात नहीं है, तुम अइसन काम नहीं करो, ठीक है? अबहिन तो हम जिंदे बाटेन। तो एक चीज जान लियो फिर, तो जल्दी से जल्दी चलो और टिकट कटाए के, ठीक है? नहीं तो हम दूसर लवंडा पटाए लियो, तो फिर रह जाबा तकतइ के तुहू। हाँ, हमसे एका ना कहो कि काहे कैलहू छोटका तू, हाँ? हमका काहे ऐसे तरफाए के तो कोई से कैलहू। ए, अरे नाही हो हमार छोटका, हमार जान, हमार करेजा, अइसन नहीं करू, ठीक है? हम देखो तो अब्बे हम आजे, आजे, आजे टिकट कटाई के हम आजे भाग आउब, ठीक है? अइसन काम नहीं करू तू। और बढ़िया ठंडी के मौसम है, और वहीं आउब, अब वहीं रहब गाँव में, वहीं कमाब धमाब, आपन वहीं एक दूसरे के दुख दर्द बाँटब, एक दूसरे से प्यार मोहब्बत खूब करा जाए, मिला जुला जाए, हाँ। और अइसन नहीं सोचू तू। अच्छा तो ठीक है, फिर हम रखत हई, ठीक है? नहीं तो फिर केहू आई जाई और का कहथिन केहू सुन ले तो फिर जान लो भंडा फूट जाई। हाँ, हम ये चाही थी कि का कहथिन अपन हम दोनों जने का रिश्ता बना रहे, केहू के कानो कान खबर नहीं चले। ये तोरे माई से, तोरे मेहरी से, सबके चुपके से आ हई हियाँ, गाय भैंस का चलौना चलावे, ई चलौना चलावे के बहाने आ हई, तो तुसे बतियात हई और का हियाँ घर में बैठ के तुसे बतियाए पाऊ? से मने घर में तो वैसे चार कान लाग रहा था हमरे ताईं। तो ठीक है, हम रखत हई, जाने हो हमार जठऊ। अरे, अरे, ठीक आय, ठीक आय हो हमार छोटका, ठीक आय, तू जवन कहा वही ठीक आय हो हमार करेजा, हमार जियरा, हमार जहान। का बताई हो करेजा, फोनवा रखे के नहीं मन करत है, तोहरे बिना इहे जान लेना हम एकदम से व्याकुल होइ गई। तोहरे अस मेहरारू बहुत कमे मनई के मिलत हिन, हैं, जैसे तू हमका किस्मत से मिल गए हऊ। हाँ, इहे जान ले तोहरे बिना हम एक पल नहीं रह पाई थे, इहे जान ले एकदम से व्याकुल है, व्याकुल हम तुका देखे बदे। मन कहत है तुका केतना जल्दी देख ली, केतना जल्दी अपने कुअरा में भर के इतने निहारत रही, अपने जियरा में समाए ली तुका हम, इतना हमारी इच्छा कहत है तुका देखे के, का बताई हो हमार करेजा डार्लिंग। अच्छा चलो ठीक है, कुछ बचाए के रख लियो। हाँ, तो छोड़ा ये सब बात, ठीक है? हाँ, मने आवा जल्दी से टिकट कटाई के, अपने सबन चला जाई खेते के मेड़े, वहीं बैठ के बतिवाए जाए, दिन भर के जौन बात रही वहीं बतियावा जाए, वहीं प्यार मोहब्बत करा जाए, अपन खेते के बहाने चला जाए, वहीं एक दूसरे के दुख सुख बांटा जाए, ठीक है? हाँ, आजकल बढ़िया बढ़िया सरसों खेत में फुलान है, धनिया भया है, गन्ना खेती होइ गवा है, तो दिक्कत नहीं रहे, बहुते बहाना रहे खेते आवे जाए का। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, वो हमार करेजा, ठीक है। इसे तू फोना रखे कहत हो तो हमार जियरा इसे भरी जात है, हैं? चला, फोनवा रखत है फिर, ठीक है, आओ जल्दी आओ। ठीक है, ठीक है, वो हमार करेजा, ठीक है। Bye, love you. To you, हमार करेजा, टू you. चला हो बहिनी, हमार जेठऊ आए जात हैं ए ठंडी में, अब हमरे ठंडी ना लागे। हाँ, का करी बहिनी, हमार मनसेधू साल के 10 महीना इहे जान ले बहिनी, वहीं परदेसे में रहत है। हाँ, और उहे कहा बा बहिनी, हमार मनसेधू के हाथ गोड़ वैसे टूट टाट गए बा, कौनो काम के काबिल के है नहीं। हमार महतारी बाप लइया के हमका यहीं बोर दिए। हाँ, लेकिन का करी बहिनी, जेठवा हमार बड़ा हैंडसम है, हैंडसम एकदम। इहे जान ले हमार कहा सुना मानत है, सब चीज हमका दियत लियत है, सब कुछ। तो दूसर लवंडा पटावे से अच्छा है। का करी बहिनी, जिंदगी वैसे बितावे के वैसे, तो यही के मारा अब जेठऊ के पटाए लिहन दूसरे घरे करे से तो अच्छे है अपने घरे में रह जाओ। हाँ, नहीं तो जेठऊ हमरे जेठनिया के बहुत कमे सुनत है, हमरे ज्यादा सुनत है, हमरे ज्यादा करन करावन करत है। हाँ, घरेन में रहे तो रिश्ता बरकरार रहे और अपन कामो चलत रहे एक दूसरे के। हाँ, नहीं तो। आजा, आजा पिया, अब तो आजा, देख तो कैसी हालत हुई है, आके हमको गले से लगा जा, तुमसे मिलने की चाहत हुई है। आजा, आजा पिया, अब तो आजा, देख तो कैसी हालत हुई है। क्या बताऊं तुझे कितना प्यार किया, हर घड़ी बस तेरा इंतजार किया, तुमसे मिलने की चाहत है, आजा, आके बाहों में हमको समा जा। आजा, आजा पिया, अब तो आजा, आजा, आजा पिया, अब तो आजा, तुमसे मिलने की चाहत हुई है। आंगन में राजा सेवन पूल बनवैया, दुनो जन नहैबे राजा खूबे मजा लिहा। वाह हमार करेजा, एकदम हमका गदगद कइ दियत हउ, गदगद। वाह हो हमार करेजा गावा, हैं, दूर तक आवाज नहीं जाए ऐसे। हमको हमी से चुरा लो, दिल में कहीं तुम छुपा लो। का बताई हो हमार करेजा, जवन बात तोहरे में बाय ना, उ हमरे मेहररुआ मोटकी भैंसिया में नाय बाटे। उ तो गदहिया यस के यह जान लो लदि जात है ऊपर, त जान लो दबाए जाए के होत है, कौनो मजा नहीं मिल पावत है उम्मन। हैं, सिर्फ उहे खाई लेते एक थरिया भैंस, तब ओकरी बाद वलरते सोइ जात है। जब कहियो नहीं कम खाए रहत है, त यह जान लो हमार दुर्गति होइ जात है। यह जान लो हमार करेजा, तू ना होतू ना त हमार जिंदगी सत्यानाश रहा, सत्यानाश, यह जान लो। लेकिन तू हमरे जिंदगी में तूका भगवान ना चमत्कार खान पठाई दिहिन। जान लो हमार करेजा, जवन बात तोहरे में बाय ना, उ ओकरे में नीचे नहीं है। बस इहे जान लियो ना, दुइ ठी के धारा ना भगवती न हमरे ना, दुइ ठी के दिहले के नाते ना, ओका हम छोड़ ना सकित, नहीं तब तक कब का तलाक तुलाक दई के उनका छुट्टी ले लिए होइत। लेकिन का करी, का करी, उ मोटकी भैंसिया से ना पीछा नहीं छोड़ाए सकी थी गदहिया से। हैं, दुइ ठी के धारे यहाँ बियवा होइ जइहैं यही खातिर। लेकिन चला हो, ऐसे चले दिया, ऐसे जिंदगी कटि जाए हमार तोहार। अम्मा का तू तो जनबे करत हियो, कौने रंग के हैं अम्मा। जहाँ पूछ पिछौअल हुए लाग, छूट छुटैया हुए लागे, तहाँ देश भरे कबोधन पूछे लगिहैं, काहे छोड़त है, यस वस देश भरे के तो तोहरा बेइज्जती, हमरा बेइज्जती। का बताई हो हमार छटका, इहे मन करत ना तुसे बियाह कइली, अउ तू होइ जाती हमार मेहरारू। तू हमार मेहरारू होइ जातू तो खुलेआम रोमांस करी, जहाँ मर्जी जब मर्जी तब खुल्ले में खुल्ला करी। छुप छुप के ना ज्यादा मजा नहीं आवत 10-5 मिनट खातिर। 10-5 मिनट के कौनो रोमांस रोमांस होत है, इस मजा नहीं आवत है। हैं, बियाह होइ जात तो खुल्ले में खुल्ला बढ़िया करी डांस। हैं, नाचे वाला डांस नहीं, प्यार वाला डांस। हमार करेजा, काहे 10 मिनट 5 मिनट रोमांस करबा? हैं, करो, करो, खुल्लम खुल्ला डांस करो, 1 घंटा करो, 2 घंटा करो, जब तक मर्जी तब तक करो रोमांस। तू हमका का जानत है, 1 घंटा ना, 2 घंटा ना, 4-4 घंटा हम रोमांस कइ लेब तोहरे साथे। तू इशारा तो करो, हैं, रोमांस करे तो आए है, हटे ना आई, सटे आई तुसे सटे। हाँ? प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा। अरे हो हमार करेजा, प्यारे करे तो आया है तुसे। अपने खेतन के सरसों फुलानी है, एकदम बढ़िया हरियाली लाग है। अब की जाना जिज्जी, सरसों बढ़िया दई जाए, बढ़िया दई जाए जिज्जी। हर बार सरसों के टाइम बहुत तेले खातिर बहुत किल्लत हुअत अपने घरे, ये जानो मलऊ खात खात एकदम परेशान होइ जावे के हुअत है। लेकिन अब की लागत है जिज्जी कि अब की सरसों मलऊ नहीं खाए दे तेल। हमार जिज्जी, चलो, चलो और अगवा ले देखि आओ, चलो हमार जिज्जी। अरे ललकी बूढ़ा कौने कोने रहि गई? कही चला खेतवा चल थे, कहाँ रहि गई? ए बड़की जिज्जी, चलो अपने सबन चली जाई, बूढ़ा आवत होइहैं। चला हो दसवा कमाई, चला आवत हई पीछे पीछे, चला। हमार करेजा, ऐसे हमका ना, हमरे ऐसे लदा नहीं रहा ऊपर, हमका ना तनिक बे चुम्मा दे दियो। ले लिया हो हमार करेजा, चुम्मा दिया तो हम आइन बाटे। हे, ऐसे नहीं हो हमार करेजा, ऐसे नहीं लेब, एकदम इमरान हाशमी के खान दियो हमका चुम्मा, एकदम, एकदम दन पदन एकदम झूम जाए, एकदम, एकदम खिलखिलाए जाए, ऐसन वाला चुम्मा हमका चाहिए। ए हमार करेजा, एकदम हमार जियरा एकदम खुश कइ देहु, खुश, एकदम हमका गदगद कइ देहु, एकदम ऐसन बात बोल के। अरे हम तो इमरान हाशमी से ज्यादा तेज बाटे। हाँ, वही तो 2-4 मिनट करत हिन, हम तो एक आध घंटा कहि दे वैसे कइ लई जाई। अरे तू तो एकदम हमका तन बदन हमार झुमाए देहु, एकदम, एकदम हमका एकदम खड़ा कइ देहु हमका तू। ए हमार जेठाऊ, ऐसे नहीं कहो, ठीक है? एक आध घंटा नहीं तो 2-4 मिनट तो कइ दियो, एकदम झूम जाई तन बदन हमार, झूम जाए हमार जेठाऊ। आज तू कहि के ना ऐसे हमका तो एकदम घायल कइ देहु, घायल। तो तुका के रोकत बा, के रोकत बा तुका जेठाऊ, के रोकत है? ई हमार पूरा शरीर तहार, मन तहार, तन तहार, सब कुछ तहार है, ओंठ तहार, आँख तहार, जहाँ मन कहे तहाँ चुम्मा लियो हमका, हाँ। ए बहिनी, के आए सरसैया खेतवा मड़वा के अरिया बैठा बाटे, कवन मेहरारू मनसेधू है, मार गुदगुद गुदगुद करे हैं। ए बड़की जिज्जी, अम्मा, ए देखो, आओ इधर ही देखो तो, का जानी कवन मेहरारू मनसेधू चपक के बैठा है, सट के गुदगुद गुदगुद करे हैं। हाँ हो अम्मा हो, देखा केस खेतवा में एतना बेशर्मी के हद खाई गए हैं, मने खुले आम कौनी मेर चपक के बैठा है, मने देखा इनके सन के घर दुआर नहीं है, एतना बेशर्म होइ गए हैं, यही खेते में रोमांस करता है। देखत हइस रे ललकी, केस ओकरे ऊपर बैठा है चपक के, मने देखत हइस, केस भरे अकवारी लिए बैठा है। देखत हइस एतना घोर के पीली है, मने गेद गेदहरा आवाजाही लाग है, मने एतना ना शर्म लिहाज रहि गवा है इन्हन के अंदर, कवन मनसेधू मेहरारू हुए। मत लागत है बड़की जिज्जी कौनो दूसरे गाँव का हुए, अपने गाँव के तो ऐसा नाहिन करिहैं बेटिनी बेटहने, कौनो दूसरे गाँव के होइहैं, गाँव में आए फरुआवे। देखत हऊ बहिनी, इहे कुल देखत ही लड़के तबे त बिगड़त हैं, तबे गाँव गाँव के लड़के बिगड़ जाते हैं ऐसे देख देख के। हटा जिज्जी भागो, हमरे तो देख के घिने आवत है। तंची का गवा चल देखी तो, के है तनी मेहररुआ मनसेधुआ के मुँह तो देखे रहा, कि वो अपने गाँव के आरी बगल का नहीं है, कम से कम देखे रहो, नहीं तो ये हमरे दिमाग में रतिया भर नाचे रहे, हमरे तो ऊँघ ही नहीं लागे। अरे मोरी मैया हो, अरे मोरे दादा रे, ई का होई गवा? अरे मोरी मैया, ए बूढ़ा चली आवा, चली आवा बूढ़ा, देख ला, देख ला अपने को पूते का, देख ला, नहीं तो अब भाग जइहें, अब भाग जइहें दादा, इतने जल्दी आवा बूढ़न, चल जल्दी आवा। ए मोरी मैया, ई का देखत हईस रे? ई का देखत हईस? हमार बुढ़ौतिया मा बुढ़ौतिया, हमार असुफल करत बाटे। अरे मोरे मैया हो, ई का करत बा? जवनी अपन नाई करिस, अब बुढ़ौतिया मा हमरे ई का देखावत बा दादा? जब करे लायक रहा तब बियाह गवन कई दिहा। अरे मोरी मैया, एतना सुघर मेहरारू छोड़ के एका भतार काटी क फंसाइ लिस घरहिन मा, ई कपूत करत बाटे। अरे मोरे भैया रे, हे भगवान, काहे नाई हमका उठाए लिहा? दहिजरू के पुतऊ, कोढ़कटऊ, भट्ठा धरू, तहार मौतिया काहे ना होई गवा? ई दिना देखे से पहिले हमहिन मर गए होइत या तुहिन मर गए होत्या। अरे मोरे मैया हो, भगवती काटू, भट्ठा धरू करठऊ, अरे मोरे मैया हो, ई दिना देखे से पहिले काहे ना हमार मौतिया होई गे दादा? हमार बड़की पतुआ, हमार बड़की पतुआ, संभाला अपने आप का, हम तुका इंसाफ देवाई थी। अरे दादा हो। भगवती काटा हे, ये कोढ़कटवा, ई काव करत है? त यही खातिर परदेसवा से आइस, यही खातिर। तबे कहत रहे हे भगवती काटा तै, हमका छोटकी खतवा के चहिया चाही, इहे चहिया पियत हा तू भगवती काटू, भट्ठा धरू कोढ़कटऊ, यही से तू छोटका के मोहान रहा बहुत। तुका भगवती माई धरे, अतनी सुग्घर मेहरारू, अतनी सुग्घर मेहरारू, ये जलफुइया नगिनिया के पीछे लाग गया तू। अरे मोरी मैया हो, जा भगवती काटू, तू काहे ना उछिंदिक काटू, उछिंदिक कोलिया चला गया। बेशरमू अबहिन ना उठत हा तू अपने माई के दियक के। तोहरे एतना बेशरमी घोर के तू पी लिहे दहिजरू के पूत। एतना तोहरे शरम लिहाज नहीं रहि गए बाटे, तब तोहर परदेस में मन नहीं लाग है। भागत हा तू भगवती काटू, कहाँ भागत हा? चला, चला आज फैसला होइन जाए, तुका हैया काटू, तुका भगवती माई ले जाए लूटे। दु दु ठे गदहर के मुँह नाई देखत है, इनके जुल्फा भतार काटा के पीछे पड़ा है, अरे मोरे मैया हो। ए बूढ़ा, बूढ़ा, अब हम का बताई, हमरे बड़की जिज्जी के त जिनगी सत्यानाश होई गई। हम तुहसे पहिलेन कहत रहे कुछ दाल मा काला है, लेकिन तू हमरे बतिया के विश्वास नहीं करू है। बड़की जिज्जी, तू नहीं विश्वास करे, तू कहू हमार आदमी ऐसा नहीं कह सकत है। देखो अपने आँखी के सामने देख लियो। मोरे मैया, हम तो दु दु गदहरा लइके बर्बाद होइ गयो। हम तो कही हमार मनसेधुआ परदेसवा कमात है दादा, दु दु गदहरा, घर परिवार सब देखेउ संभारेउ, लेकिन हमार मनसेधुआ घरहिन मा ई आग लगाई दिहे बा रे मोरी मैया हो, कहाँ हम जाई, बूड़ धस के मर जाई। देखत हू बहिनी लोग, हमरे बड़की जिज्जी के साथे जैसन भय, ऐसन आप सबही के साथे ना होए, उम्मीद करी थी। आगे का भय देखे खातिर वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब, शेयर, कमेंट कर दिहे। पार्ट 2 जरूर देखत जइहे। ठंडी मा अपने अपने पति के ख्याल रखत जइहे। तो हे बहिनी, नजर हटी देवरान पटी। हाँ?